गोड़ धरित है हमार बड़की जिज्जी। खुश रहो हमार बहिनी ललका। लेकिन कहाँ जात हो ललका बहिनी लड़कन बच्चन लेके? कहाँ जात हो बहिनी? अरे हमार जिज्जी, जौन दशा भय हमार, हम ही जानित है। कहाँ जात हो ललका तू, और कौन दशा भय तहार? काहे इतना रोए ढारत हो बहिनी ललका, बताओ। अरे हमार जिज्जी, अब हम जाइत है नैहरे, अब यहाँ नाई रहब। का भा ललका, काहे नहीं रहबो, काहे जात हो? अरे हमार जिज्जी, जाए के मना नाई रहा हमार, लेकिन उहे हमरे घर में एक कंकलिनिया है, देवरनिया हमार, उहे परेशान कर ढारी है हमार बड़की जिज्जी। वही के वजह से जाइत है जिज्जी, उहे कुल काल बवाल ठाने बा। उहे भतार काटी दुर्गछिनिया देवरनिया, उहे हमार भतार काटी मार के परेशान करे है, काल बवाल ठाने है हमार बड़की जिज्जी। ए ललका, उन्हें तो ई कुल करम नाई करे के चाही। तोहरे साथे ई मेर तो नाई करे के चाही, तू तो घर के बड़ी बड़कवा हो। लेकिन कौन करम ऐसन कइ दीन है ललका बहिनी हमार, जौन ऐसे तहार दुर्गत कइ दीन, जौन तुहें नैहरे जाए के परत है? ए हमार जिज्जी, ई बात पड़ा ना कि अंगनवा में रखा रहा चार ठो बर्तन। अरे हमार जिज्जी, अपने देवरानी से कहन कि जाओ चार ठो बर्तनवा धोए लियो, पड़ा बा अंगनवा में। ए हमार जिज्जी, जौन मेर के जवाब दिहिस हम्मे, कहिस कुर्सी भर लड़के तोहरे, बगार भर लड़के तोहरे, कि तू धो कि हम धोई? ई तहार काम हुए, तहार लड़के बच्चे खाए खाए धरे हैं, और हम नाई धोइब। हमरे ना लड़के ना बच्चे, तो हम काहे धोई? अरे ललका, तो बतिया का पड़ा, जौन कि तू नैहरवा जात हो? ए हमार बड़की अम्मा, तू नाई जान पइबू उनके दुनू जने के कारनामा, हमरे सामने भा है, हम बताइत है। ऊ ना झोटौवल उखरौवल भा, झोटौवल। उहे झोटवा इनके उखारिन, अनहू झोटवा उनके उखारिन, और दुनू जने पटकौवल भा है घरा, पटकौवल। ए चिंकुआ, तोका बोले बिना जरूरी रहा का? हम बताइत है ना बड़की जिज्जी से कि का भा है हमरे सथवा। तू बहुत बोलत हो टिपिर टिपिर, कम बोलो। और जहाँ खड़ा हो वहीं खड़ा रहो कायदे से। अरे ललका, का लड़कवा से बाझत हो? अच्छा बताओ, तुम ही बताओ, का भा है तोहरे सथवा? तो हाँ जिज्जी, जब ऊ ई बतिया बोलिस ना, तो जैसे करेजवा में आग लाग गया, आग। तब्बो अपने गुस्सवा के हम थोड़ा कंट्रोल करेन जिज्जी, और फिर कहेन, ए देवरनिया छोटकी बहिनिया हमार, अगर ते नहीं हमार इज्जत करबे, हम घर बड़ी बड़कवा ही, तो दूसर केहू का आई करी हमार? जब तू अबहिने से नहीं कुछ करबू इज्जत हमार, तो दो जने और हैं, उन्हू लेके आई हैं जब मेहरारू आपन, तो उन्हू पे इज्जत नहीं रही सामने हमार, तो ऐसे कैसे काम चली? तो हम ओका समझावे लागन, तो ऊ कर कर, कर कर, कर कर, कर कर हमसे लड़े लागे। चार बात ऊ बोलिस, तो दुई बात हमहू बोल दिहन। रहाइश रही नहीं गे, तो मना करे कि झोटवा पकड़ के उखाड़ ले। फिर का करेन, दौड़ेन, फिर पकड़ेन झोटा उनके उखाड़ेन, और उनके झोटा हम उखाड़ेन, वो हमार झोटा उखाड़ेन। ऐसे ऐसे चले दो झगड़ा लड़ाई। फिर पटकी पटका हुए के बाद राती का अपन बैग पैक करेन कि सुबेरे निकल जावे, और चुप्पे से सुबेरे सो के उठेन, फिर के बाद निकलेन, और आई के सामने से बिलार ये रास्ता काट दिहिस ऊ। और कहा थी कि नैहरे जाए के बारी हमार रहा, तू कहाँ बैग वैग पैक करके जात हो? तब कैसो जीव छुड़ाए के दलिद्रिया मरगटनिया से वहाँ से निकल आयन। अब 2-4-10 दिन के छुट्टी मिला, वसे जीव छुड़ाए के अपन हम भाग आयन। जिज्जी हमार, अब जाइत है अपने नैहरे, 10-15 दिन, 20 दिन अब नाई आइब यहाँ। तब ललका जात हो 10-15 दिन खातिर, तब हमारी याद वाद नाई आई का तुहें? तो जिज्जी यही नाते तुमसे मिले चली आयन या। हम कहेन जब जाते ही तो जाए जिज्जी से मिल भेटा ली, 10-15 दिन खातिर जाइत है, मोह मोह लागे तो का हुई। यही नाते जिज्जी कुल छोड़ छाड़ के हमें याद रहा कि अब जिज्जी से जा मिले, चाहे 2-4 मिनट के भेंट हुई, लेकिन जा मिले। बढ़िया करियो ललका बहिनी, बहुत अच्छा लाग जौन तू हमसे मिले चली आयो। ई सुन के बहुत खुशी भय। अच्छा जिज्जी, अब चलित है हम। हाँ ललका, चलो। अच्छा जिज्जी, गोड़ रखित है। खुश रहो बहिनी, खुश रहो। नमस्ते बड़की अम्मा। खुश रहो बाबू लोग, खुश रहो, खुश रहो। और सुनो तोरे लोग, जात अपने मामा है ना, और कह दियो सब विशाल कार्टून चैनल देखा करें और लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करें जल्दी से। हाँ, ठीक है? ठीक बा बड़की अम्मा, कह देब सबसे, और सबसे सब्सक्राइब करवाए, सबसे लाइक कमेंट करवाए, सबसे कहब कि विशाल कार्टून चैनल देखा करो। ठीक है, तो चलो, बाय बाय।